चली बहिनी, फटाक से बना ली। देखत हऊ का गेला, दौ घेरे आवत बान, का गेला, हमरे पिसान ना हवा आजू भरे का। एक मन आदमी बान त का गेला, दिन भर घूमिए नहीं, कहियन कि कम से कम अपने घरे दुआरे संझा भर त घरे दुआरे त आवक चाहत रहन, हाँ? ऐसे लाज ना लगत। वह संझा के वह सबके संगे पी खाए के लोटत फोटत अइहन, ओकरे बाद त फिर ई न जनिहन कि घरे में कुछ बा कि ना बा, या कुछ का, था। पता नहीं इनकर का, न इनका खड़े जना, न बेड़े जना, का करी, हमें बुढ़ियो अलगा दिए बा, हम कितना करब? हमार बुढ़ियो अलगाए बा, जैसे जना था कि हम तो जाने होत कि हमें बुढ़िया अलगावे के है ना, तो हम अपन अगवा से चेतले होई, चेत ओत के अपन रखले होई। फिर का करी बखिन, ओथा हम ना। और भौजी, का हाल चाल बा? हाल चाल ठीक है भैया। बड़ा सौदा बना के गेहूं कारी बीनत हो। हाँ भैया, ये गेहूं बनावत रहे, हमका कि हमार बुढ़िया हमें अलगा दिए है ना। हाँ? हमें बुढ़िया हमार अलगिया दे। कवन करम करू तोहार अलगिया दे? तेज से बोला भैया, कम कनवा सुनीला। कहा थे कवन करम करू तोहार बुढ़िया तोहार अलगिया दे सो, इतनी निक तोहार सास रहा है। जान था ना, वह जौन जेठनिया हमार रहल। हाँ। वज्र नाम, जल्ला कि ना? अरे राम हो राम। जाना? देवरान जेठान के ई लाश लूस पहिले से चला चली आला, भगवानी गति बाटे। बात तो सही कहा था, ई तो दुनिया आजकल मने, ई तो सरकार के घरे अलगे मने हो जात है, तो हमने उठा है। और काकी कहाँ जात हऊ? का के छोड़ा हरिया लखा। चल, ए भौजी, बड़ा नीक तोहार हथवा लगत बा हो। हमरो बियाहवा करा दे तू अपने बहनिया से। चुप रहता तू तो, और ललचा आ गया। जा हटा हमरे लगे, जा हटा। अरे अब यह भौजाई बाटू, करा देबू त हमरो भला हो जाए। कब तक तोहर निहारब? अरे का निहरबा का? अरे अपन बियाह शादी कर, अपने माई कर, जा, जा देखा, सब जनी कहें छिनारा लगा दिए। आजकल जनता जुग जमाना जरत बच्चा। एक तो हमार बुढ़िया हमें अलगैले बा, हम छिनारपनो लग जाई त हमार जी जर जाई। अरे छोटकी बहनिया से हो, अपने सिलवा से बियाहवा लगा दे हमार। सिलवा से? हमार सिलवा के लगे जा जी पट्टे से मार देबी हो, जान ले, हमार सिलवा ओइसन तैसन ना। जब से ओके देखते तब से दिल में बड़ा तमन्ना जागा बाटे भौजी। अच्छा है, देखा, उठ के जा यहाँ से, हम का गेलम फालतू, हमें निक ना लगत, चला कि ना? अब यह देखा, निक ना लगत, भगावत हऊ, कबो नहीं अइबू हमरे लगे। का तो नहीं अइबू, जा, का रे बू, चला सुई लगवा दे भैया, मैं। जा, जा, जा। आवाले नहीं छिनरा है, जैसे जनान के घरे माई बहिन ना है, नान के माई बहिन चावल छिनरा है। बहुत आदत इनका बड़ी गंदी है, हमें बहुत गुस्सा लगाला। इनका आदत अपने घरे ना कोड़े रही, उनके भौजाई है। का रे, हम जंगवा के मम्मी। का बहिनी? अरे, आइए बहिनी। अरे बहिनी, देखा, बड़ा उमेर लगा के अइली है, एक काम बदे नाई मत करू। हम तो जानते हैं कि बिना कुछ तोह घाटा ला तब तू चला लू। ए बहिनी, बिना फायदा के केहू कायदा ना बिगाड़ला। हमारे बहुत, देखा, बहुत मुसीबत में है ला, ठीक है? देखा तो हम खुदा मुसीबत में बाई, देखा तो हमार बुढ़िया हमें अलगा दिए है ना। ए बहिनी, तो हर घर का राजकाल बा, अलगा दे बुढ़िया, तो का बोला तोहार पारी, का हमार पारी। एक हमार कहत ऐसे कह दे तू, एक बहुत जरूरी है, वो हम 500 रुपया दे दे तू। हम तो जानत रहे कि 500 रुपया तू मांगत हऊ। हम तो जानत पैसवा भी तू कैले हऊ कि तो पैसा भी दू, कि तो आटा भी दू, कि तो नूने भी दू, कि तो तेले भी दू, यही भी दू कावल, औरो कौनो चीज ऐसन कौनो सरकारी योजना आई, ओकरे भी दुख तो ना लौक बुक चली बताई दी। कौन सरकारी योजना? हम तो कौन हमार भतार सरकारी नौकरी कर दे, तो सरकारी योजना हम बताई। देखत हऊ, हम कहाँ 500 रुपया तोहरा सबके देई, देखत हऊ, हम बुढ़िया, हमार बुढ़िया से दे दे तू भाई, नहीं, हमक बहुत जरूरत बाटे, हम बिहाना बाटू के बाबू 100 रुपया एक्स्ट्रा बना के दे देबे। ई ना, हमार बुढ़िया तो खुदा हमें अलगा दे, देखा कोटा पर का चौथा कोटा छोड़ा के हम पिसावा के भेजत है। ए बहिनी, तोहार कोटो नसीब होला, हमर तो कोटो ना नसीब है, ठीक है हुआ? कम से कम तई से अथुआ कर दे तू, दे दे तू 500 रुपया, हमार जरूरत है, हुआ बिना जरूरत काम ना आई ना केहू घरे। देखा, हमारे हाँ ना, हम देव ना पाई। अरे काहे ना देबू? हमरे रहत हम तो देइत ना, का ऐसे तू ना ले लू का कबो? का देहले हऊ? काहे ना ले लू? का देहले हऊ? तू रोज हरदी, धनिया, नून, तमाकू, लहसुन, गाजर, खटला रोज लेवा पदे पहुँचे तो भुला गेलू अपन दिनवा का? भुला गेलू। का? हर तू और का? बड़कू जात है। बड़कू जात है, बड़कू खाना दे दिया का? पहुँचा दिया का? हमरे घरे एक दे बेला पुआस करब त। तार बड़कू बड़का भयल बाटे। अखिया नींद में भरी रजऊ कहाँ रहा? बाप रे बाप, 500 रुपया मांगत है, त नींद भरावत है। बैठा, बैठा बहिनी, आवा, आवा। इनके घरे तू का करत हो? अरे बहिनी, अइली 500 रुपया ले, अब तो इतना जैसे जाना बा, बौरावा खर खइले बहिनी, देखत हो, हमार बुढ़िया अलगा है सर। अच्छा, ई बताओ बहिनी कि हम अब्बा ना 500 रुपया देत है, हमारा लड़का है ना, तू जब देखा तब रोवालू, पहली बात तो हमरो तो लेके बैठल हूँ, हम वही बिना आल रहे। ए बहिनी, हम लेके बैठल है कि इनके समनवा जौन हमें देहले रहलू, और एन्हा देहलू तो नमवा लगावत रहलू, हमार एन लेहले रहली। अरे हम इनके ना देखलू, गावत पहले अपना गा देलिन है। इहे इनकर आदत हउए। तो तोहू चलल हुए पैसवा भी दुका। तो लेके 4 महीना से रखे हो तो कितना भी नहीं। ए बहिनी, किस्त जमा होत रहल, तो तोहरे में 500 रुपया तार कम होत रहल। तो तोहा हमार आदमी ना देले रहल? कितना? हाँ? 500 रुपया हम ना देहे तो पट्टा निकाल के, कैसे तू कहा दे रही हो दीदी? अच्छा बहिनी, कब दे ले? तो हो गइल और किस्तिया जमा करत, इनके समनवा, अब तोरे समनवा निकाल के देहे ना किस्त पैसा 500 रुपया। ए बहिनी, हम ना दे ये सूरज नारायण जैसा झूठ बोलत है इनके आगे उतारा, जैसा झूठ बोलत है इनके आगे उतारा। तोहरे आगे ना उतरी, तो अलग अलग शुरू भगवान है, भगवान चुप रहा। शैतान है। हाँ, तब का ना? इनका सबका यह देहले, एक मारा कर गाँव न ले न दे। अच्छा। अरे दीदी, तू ना दे दा, ला चाहे जिन ला, ठीक है? देखा, ये साइड हमसे कुछ बोला जिन, हमार बुढ़िया देखा, अच्छा, ये कोठा पर से गेहूं देके अलगा देले बा। ए समय हम परेशानी में, हम कुछ देव, तो बुढ़िया के ने तो कि यो दे दे, हमार बस चलत ना, चप्पले से मार के बाहरे निकाल दे। चप्पले से जूतो भी तक मार लायक हो। के? तो हाँ। ई ना, तोहरे घरे अलगौजी ना भल रहा? तोहरो चप्पलवा से जेठनिया मले रहल का तो है? अलगौजी भयल रहल हमरो घरे, लेकिन हम रोना ना रोली तोहरे बाती, हम अलगे हो गई, अलगे हो गई। हम जानत है कि काजल तू बड़ी रगत हौ ना, एक बार रोना ना रोवत का रोई बहिनी, सबके घरे अलगौजी वाला 500 रुपया मंगली तो तोरे ऊपर जैसे ना बिपता पड़ गल एकदम से। 4, 5, 6 महीना होइ गइल, तब वो अभी मुँहे से रतिया ना निकलत हो। ऐसन करा, तू हमार तख्ता दोनों जनी जिन तोरत जा, हम तो कहब का गलत था, बहुत तू सब बोलत हो। बैठले तो टूट गया? हाँ, इनका टूट गल, बैठले टूट गल, जर गल। जब दूसरा के जल तो हाँ, जा, जा, काहे ना हो, हमारा दुआरे आके हमार जारत फूकत हो। हमारे जाके जब हमारे कुर्सी बैठलू, कुर्सी टूट गल, बेटवा के तब ना कहलू, जब भैंसी जाके पसर गइलू वही पता। ई ना, तोर भैंसी कैसन कहत हौ? तो खा के तोहरो तो जमा खिया के मोटवा दे, हमार जमा खियावत है, हमार तो भले ही मोटा, तो ही मोटा, ठीक है? तो ही देख, ए, मोटा। काम अगर हो ना तो हिलाई छोप लगड़ा हवा में का जाके। मोटा जाए औरो। मोटा जाए औरो, बहुत किसिम बोलन किसिम बहिनी, मुँह लीलत बा, तब बोरा भरत बा। बड़ी तेज है, देखा जाओ, खा ले, बड़ा नीक है। खा ले। तू बहुत नगद हो मुँह का। पागल है, बोलता ना। तो जाओ। बोला के हम बोली मिली, जो का करबी, जो लेके। ई महतियावत ह, घुमावत ही बतिया। वो तो कहा तो बतिया घुमौता, सोचे तो सब भुला जाए, काहे भुला जाए, ले ले भुला सब हम देख बेईमान है, हम न दे, 5 साल। और सबका खा के बैठ गइल, हम लोग का खा के बैठ गइल। झोटवा कबार ले, झोटवा कबार के मारो। उपार के देख हमार बरवा। कैसे ना देबी? उपार के देख हमार बरवा। 10 बार। रहा ना दे। काहे ना रहा देबी? तोरे में है, तोरे बाबू के बंसी में, तोरे हिते नाते के बंसी में दे है। दे हमार रह, काहे ना देती? हाँ, ई बलवा ले गेली, हमार चोरा के देहली, चटनिया हमार ले चली गई। बलवा पे चोरी लगावत है। बहुत कुछ करे तो कहीं मेरे आदमियों का चोरा ले। अरे भाई, तोहरे आदमिया के बैठल भौजी भौजी चन्हरात रहला। ऐसे। एकर आदमी छिनरा बा, एकर तब मार के भगाए ना। आवत है ना, तब हम मार के आए भगाए ना। हम लोग लगवा काहे ना कबो, तू हऊ छिनरा तब लगवा आवत है ना। ठीक है? 500 रुपया ले देवैता ना उनका, और हमार 1000 रुपया लेके बैठल अरे, एकर ई आदत, जेकर खैले तकर कबो देले नहीं। सुन, एकर तोके हम किस्त जमा करत का हम तोके दे देले है, बस बात खत्म। कब देले है? देती तो हमें ना मालूम चला। देबी कि ना देबी, साफ साफ बोल। हम देख लेले ना है, हम तोर हम ना देब। ना देबी? हाँ। बहुत झगड़ा आए ना, आए दोबारा झगड़ा कवर, कवर, कवर के मारे, तब तोके समझ में का रे? ते आइ लेली हमसे पैसा ना, कब हम तोर ले ले? ले, ले, ले। सुन, बहुत आइला भतार, भतार गाड़े लगे आइल हो, हमारा दुकान हम ऐसे ओथा करे आइल हो। बक भतार काटी त। हाँ? बक, ऐसे कुकुरी तोर घर क्यों नहीं आई ये कुकुर रे, तोर पूरा खानदान कुकुर रे, तोर हित ना कुकुर रे, कैसे के कहा था रे? हाँ? तब तोर ऐसन चाल है, तोरा कौनो लड़का ना भइल। तो आपन बांट दे है। आपन बांट दे है लड़कवा ना, हमरे लड़का ना भइल त। जैसन करनी वैसन भरनी है, सूरज नारायण जैसे हमारे संगे कह के गइली ना, ऐसन के आगे उतारा। हाँ, तोरे आगे ना उतरी।